गया रे, कैसे मार गया? मुखिया जी। हाँ भैया, बोला। ई बतावा, हमरे बिटिया में का कमी बा? ई जवन पंचायत गुलियाए है, ई बतावा, भले करे है ने? अरे तो भैया, तोहरे बिटिया में कुछ कमी होए तब पंचायत गोलियाए बाटे। हमार बिटिया में एक नंबर बिटिया हमार बा, जैसे कि गाँव बिटिया नाई बा। सही कहा ना, माना। हमार बिटिया रात दिन रोवत हमसे, कहत, "बाबू, हम खाए पी नाई बा, बाबू हमका बहुत मारत है। जस बाबू हमका, यही बाबू हमका बहुत दारू पी के रात के यार मारे बाबू, कहते ना के थूका नीचे, फिर दस बाबू बताओ इसका कौन तरीका है?" इधर सुना, तोहार बिटिया अगर रोए कह दिए तो तू मान लिया, हमहू कही तो तू मनबे का मुखिया जी? हाँ हो, सही कहा। हाँ? अच्छा। हमारो बतिया मनही। हाँ। इनका बिटिया तो रोए कह दिए, चाहे झूठ बा, चाहे सही, देखत है। नहीं। आ हमरे ऊपर का बीतल, एक हफ्ता भवा बियाहे के। हाँ? तो इनकर बिटिया ई हाल करे बा, तो जब इनकर ई हाल करे बा, एक तो नैहरवा में कैसे रहत होए? अब भाई इनसे पूछो मुखिया जी। ज्यादा इतना मुखिया जी, मुखिया जी, ए मुखिया जी, देख हम ज्यादा ना बोलब, तू मुखिया है गाँव के, पंचायत बटोरे है यही बरे कि मुखिया जी जौन कही वही फैसला होए, समझा मुखिया जी? मुखिया जी, हम और ज्यादा कुछ कहा देखा भैया, तोहरे बिटिया में कुछ कमी होए, तबे उ कहत बने। अब अंदर से बैठा ना हो मुखिया जी। ओका बोलावा, ओका अब बोलावा, बतावा, ओका का मुखिया जी, बोलावा। पहले हम बोलावा उनका चीज पाई, और अगर आ ये कुल मामला बिगड़ जाए। हम जौन बताए पहले सुन ली गइया, फिर ओकर बाद जौन फैसला करे चाहे, ठीक। देखा, जब पहले राती के रहन, तो इनसे हम कहे कि चुम्मा दे दा। अरे यार, का जाने मुखिया जी तो आ? अरे ये मुखिया जी, जौन बतिया तो बतिया पहले सुनबा तू। हराम करा रहा है। अरे ये देखो मुखिया जी। ना, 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 ई सब बतावा, हम समझिए तो हाँ बतावा, हाँ, हम कितना हुआ है तो हाँ बतावा, तू है ससुर है ना, ऐसे तो हम कहा है सामने। ना, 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 ना। ये बात नहीं, सुना, अगर बात का फैसला हो तो अच्छा खराब सब सुने के पड़े। मुखिया जी, हम ना बोला, सुना। अरे आराम बोले। सुन ले, इनका कहा, सुन ले, सुन ले, हाँ, तो हम देश का हल्ला ना करे, मुखिया जी। अगर पर पंचायत होत बा तो हमें अच्छा खराब सब सुने के पड़े, मुखिया जी। ओका सब सुने के पड़े, अच्छा खराब ना सुनबा तो कैसे फैसला होए? जब हम कहे कि चुम्मा दे दे, कहत बा, तू पी के आई है। अरे का पिए रहे तू हो तो हमसे पूछबे ना आई भाई। अब दोस्त यार बैठा रहे दुआरे, कहेन आज भैया भाई पार्टी होई चाहे भैया, अच्छा बताओ, बारात लौट कर पार्टी होत, मुर्गा दारू ना होत है, होत है। अरे हमार बड़कऊ जीजा रहेन, ओनहु निपोरे ले या दू बियर दे दिहेन, कहेन ले एक घूंट पी ले, पी लेबा तई मूड बने। अच्छा भाई दादा। अब भाई फैसला हो तब देखा। देखा, नहीं, नहीं बोल ले। नहीं कहे नहीं, नहीं बोल ले मुखिया जी, हम कुछ ना बोला। नहीं कहे बा। हम ना बोला, तो हम बोल ले। बतावा, ऐसे बतावा, जाए, तू बतावा, बोल ले। मांगे तो, ठीक मांगे तो, आज तू मांगे तो, कल जो बात दोस्तों को लो मांगी है। ना, ये गलत हम तो, हम दिए, बिटिया दिए, अपने हम तो दोस्तों बिटिया दिए। नहीं, हमार दोस्त छिनरा नहीं है। समझा ना? अच्छा मुखिया जी, जब हमार जीजा कहेन पी ले बे तही मूड बने, जब हम पी लिए मूड बनवाई गए तो हमार मूड खराब कर दीन। अब बतावा, अब हम का करी? लिहे फिर वह जूता उतारे नौका, अरे रेड़ी तेल से भिगेवा रहनी, और दो तीन जूता दिए कौआई के, फिर गुप्त हो गया। फिर वह उई, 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 फोन निकाली, बाबू हो, माई हो, पी, पी। का दिन ना देखे मिला था, रात देखे पड़ा। रुका, हम तोहरे बिटिया के बोलावत है यार। हाँ, बोलावा तो। ए, कसरा, ए, पतरकी, निकल यार, तोर बाबू आए हैं, आए हैं। आज तोर तो हम गेम बजाऊ। अब देख ला। हाँ, अब घरम ना, बस यार, पता न कैसी। अरे, आवत हो यार, वो झूठे झूठे इल्जाम मत लगावा। झूठे इल्जाम? हाँ। तोहरे पर बीत का हो बिटिया, का हो? जबरा, जबरा, का हो? देख ले, देख ले, करिया होत बा, मुखिया जी, देख ले। ये सारे मारे लगा। जब, जब बिटिया, जब तोके बताओ का कमी कही थे, बताओ। बहुत मारा थे जूता, जूता। हाँ। आई जगह बिटिया जाए थे, एकरे बियाह होए, मतलब कौनो कमी ना रखे, सारे खाए से, पहिने से, ओढ़े से, पूरा सामान सारे दे दिए, बतावा। ना, सीधा सीधा बता, तोका मारे बेटी, तो तनको जिन घबरा, जितना भाई दिए, भाई सामान, सोना, गहना, बेड, अलमारी, सब ला के बिटिया हम ला दे। तोका बताओ का कहने का है? ए बाबू, हाँ बेटवा। हमरे दीदी कैंसिल, बियाह मत करा, ये कैंसिल कर दे। देख, हमारा छोटका बेटवा का सही का, ज्यादा उछाल जिन। ए, बेटवा में धमकी मत दिया। वो अगले बियाह, महीने बियाह करे हो। मुखिया जी। बिटिया से बिटिया जैसे कहबे, जेमे तोर खुशी बिटिया बा, उ हमार खुशी बात है। हम रखब ये काम, हम जाए ना अरे बिटिया तक हमरा मरे के, सारे साथ आए सारे के। हम जाए ना देबे कहते। ना बिटिया, इधर सारे मोर से सारे बाना लगा सारे के। मुखिया जी इसका बाबू का कहते हैं? चल, सब बंगला सारे। फैसला करिए। हटो तू, हटो। ए, बिटिया, तू तनी हमको कहाँ तक क्या हो गया? ए, हाँ, जा, जा, जा। तू आवे, साहब बताओ, क्या होगा? सारे हम बताई थी। हाँ, जा तू। हाँ, मुखिया जी ले कहाँ चपकिया रे? चपक के बैठे, कहाँ ले तू? आई, आई, आई। दूर, दूर। हम कहाँ तक गई? जा ले मुखिया जी। एक लत मरुआ का खवा समझाई ले। ई जब जब रोज संझा दारू पी के आए, हमका जूता जूता मारत है, रोज संझा के। हम जानत है चिपका आया, तब वो पछ लेत है। नहीं, नहीं, दूर, दूर। जीजा जी, हाँ। हमार दीदी ने तोरे सामने मारे इनका। हाँ। बैठ, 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 नान बैठ भैया, मारा छोड़ा इनका। आई ना, सुना, हम ऐसे तैसे मारा तू, मारा के इधर सुना मुखिया जी, अच्छी बात ना होए। देखा, हाँ। ज्यादा ऐठा गोइठा मत, हाँ। नाहीं तो लड़की जात है, मारे तो कौनो एक तोहार अरे, इनसे पूछा, दारू तोहार घर जमीन सब बेचाई ए मुखिया जी, अरे, इनसे पूछा। दारू पियत रहे मूड बनावे बरे, आवत रहे मूड बनावे बरे, प्यार करे बरे, हमरे अंदर सफेद खून कमी रहा, जाने काहे बरे हमका मारत रही, बतावा। ए, हमका रोज काहे चप्पल, चप्पल, जूता, जूता मारत रहे, हमका ये बताई दे बस है। हाँ? हमें कल खतरा तुम रोज साथे ना रहा, हम आज हम जाते हैं लिए के। देख लगा, जावा नहीं हम कहे। तू का कहले बके जो, ए, कैसे मार? बाबू, भैया, हम जाते हैं यहाँ से। ए भैया, हम जाते हैं। बोतलिया वाला कागज मुखिया मारे, ए, चल, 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 चल। हाँ, मुखिया जी। चार लतिया मरुआ मुखिया का मरवाई के लाते से करे ऐसे कैसी में। आवा दारे तोका पानी पियाब गोदिया के, आवा, आवा ससुर। चल सारे तोरो हम देख लेबै, आवा।